हाँ, देखत है, ई अपने हियाँ का सबसे बढ़िया रेस्टोरेंट है, सबसे महंगा, समझियो। ये कब्बो सपनम देखे रहू आइबू? लेकिन ई बनवारी के गेम हुआ, आई गयो तो, समझियो। अब बताओ, काव काव खाए क है? बेटरवा के बोलाई थे, तुरंते भागत आई खड़बड़ खड़बड़। देखा करो अब। अरे, हमार तो जियरा धुकधुकात बा बहुत तेजी से। कहूँ हमरे वो जान जइहैं, जानत हो कौन हाल करिहैं। कहूँ अपने गउँवा में केहू आई गए, फाट परा, तो वही लगे बवाले होइ जाई। डर के नाते तो हमार भूख पियास कुल मरी गए, हिम्मत नाई होत है कुछ। बे रामकली, तू हमरे रहते काहे इतना डेरात बाटू? तू हल्के में लेत हो बनवारी के? और ससुर अपने गउँवा में केकरे औकात है कि जौन है यह रेस्टोरेंट में आके बैठी हैं, खाई ली हैं कुछ? तू हल्का मनई से व्यवहार नाई बनाए हो। इतना डेराओ ना, तू खुल के अपन बिंदास होई के बताओ, जौन खाए पिए के होए। बेटरवा के अब बोलाई थे, दौड़त आई भागत, अब देखो। अच्छा ठीक बा, समोसा चाट देखो जौन मिले मंगाई लियो, खाई जल्दी चला जाए यहाँ से भाग के। जाओ रामकली, कई दिहु छोट बात। अरे बनवारी के साथे आए बाटू, और इतना बड़ा रेस्टोरेंट में आए हो तो यहाँ चाट और समोसा न मिली, यहाँ बढ़िया चाइनीज आइटम मिली। पनीर चिल्ली हुई गए और सिंगापुरी नूडल्स हुई गए, मोमोज हुई गए, फ्राइड राइस हुई गए, मंचूरियन हुई गए, बढ़िया बढ़िया आइटम है मिली। वहाँ से बताओ कुछ जौन खाए के मन कहत हो तोहार। अरे हाँ, तो अपने मन ही से कुछ मंगाई लियो। अब हम इतना चहल पहल में नाई कब्बो गा हन, हमरे वह जानते हो, वहीं चौराहा रहा तक घुमावे लई जात रहे वो टिकिया और चाट इहे कुल मिलत रहा, या तो कब मेला वाला लइके चला जात रहे, तो बहुत ज्यादा हम यहाँ कुल मत जानकारी नाई बा, तो अपने हिसाब से मंगाओ कुछ, तब खावा जाए। अब जानते हो, रेस्टोरेंट में हम पहली बार आयन है जिंदगी में अपने, तो हमें का पता कि का हुआ रेस्टोरेंट, का हुआ वीआईपी। अच्छा तो चुप रहो, अब देखा करो, हम मंगाई थे बढ़िया और खावा जात है दोनों जने बढ़िया से, टेंशन फ्री रहो, बनवारी साथे बाटियो। और रुको, बेटरवा क बोलाई, तब मंगाई थे, ऑर्डर दी थे। अरे बेटर, केउ बा हो? बेटर तनिका सुनो। न जानी कहाँ मरी गे सार बेटरवा, देखो कौनो सुनते नाई है। इतना बड़ा रेस्टोरेंट है, का बताई, लागत है बेइज्जती कराई ली है कुल का। राम प्यारी, शर्माओ ना, तनिका सट के आओ, किनरवा बैठो, कुछ प्यार भरी बातचीत कई जाए। बेटर अब आई हैं, ऑर्डर वार्डर दी थे, बढ़िया खाए पी के घूम टहर के तब चला जाइए आराम से, परेशान ना हो ज्यादा। बे, हमरे शर्म लागत है, जनते हो नाई, अब केहू आई जाए, देख दाख लिए तो अब जनते हो नाई, लेना के देना पड़ जाई। केहू न देखी हो, काहे परेशान है? यही खरती बनाए बा रेस्टोरेंट वेस्टोरेंट। यहाँ कपल लोग आवत हैं, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड बैठ के बातचीत करत हैं, खात पियत हैं, तब जात हैं मौज मस्ती कई के। जब से बैठी हूँ, एको मनई देखियो तू? केहू आ देखियो? ये प्राइवेसी रहत है, प्राइवेसी, समझियो? यही कुल का तो पैसवा लियत हैं ज्यादा। हाँ, ई तो बतिया सही कहो। देखेन नाई एको मनई ना एको माछी, केहू नाई देखाए पराए हैं। क्या तुम्हें पता है ऐ गुलशन, मेरे दिलवर आने वाले हैं, कलियाँ न बिछाना राहों में, हम दिल को बिछाने वाले हैं। वाह, बड़ा बढ़िया गाना गावत हो। का बात है, पहली बार गायो है? हम पहली बार सुनन। अरे बनवारी प्यार, अबहीं देखियो कहाँ तू, अबहीं तो शुरुआत है। इश्क परवाना अभी चढ़ रहा है, धीरे धीरे अभी रंग पे आएगा, अभी तो कुछ नहीं देखी हो तुम। अरे, उ तो हमें पता ही बा, जानित बा, यही नाते तो आए ना तोहरे साथ में। अरे वेटर, कहाँ बाटे हो? कब से गोहराइत बा, आधा घंटा से हमरे सब बैठा हन। मने बताओ, तोरे सबके इतना लाज शरम नाई है, रेस्टोरेंट का नाक कटावत हो? जी सर, जी सर, बस मैं आ रहा हूँ, तुरंत आ रहा हूँ अभी। अरे, ई तो अवजिया कुछ जानी पहचानी लागत है। बे, तू झूठे परेशान रहत हो, संकान रहत हो हरदम। चाहे जेकर आवाज सुन लेबू, कहबू जानी पहचानी लागत है। अरे मोरी मैया हो, अरे ई तो हमरे कुंदन हुए। अरे बनोरिया हमें मरुआए डारिस दई, अब हम बयन बर्बाद। अरे का भऊ राम प्यारी, के हुए? अरे दहिजरू पुतऊ, मरुआए डारे हम तू, अब कहा तो के हुए? बनवारी, तुम्हारी इतनी हिम्मत, तुम मेरी पत्नी को लाए हो रेस्टोरेंट घुमाने? अभी रुको, मैं बताता हूँ तुम्हें। बनवारी, ये लो, ये लो, ये लो। अरे माई हो, अब ना होई जिंदगी में कब्बो ई गलती ना होई भैया, अब नाई कब्बो गलती करिहैं बनवारी। माफ कइ दे भैया, माफ कइ दे, दे दे, मरि गया ना हम। बनवारी, अगर दोबारा देख पड़े तुम मेरे आँख के सामने, कहीं भी पड़ गए, तो याद रखना, मैं जिंदा नहीं छोड़ूंगा तुमको। और तुम चलो, तुम तो घर चलो, तुम्हारा हिसाब किताब मैं करता हूँ। अरे नाई भैया, हम सपनम नाई देखाए परब भैया, सपनम नाई देखाए परब हम। बहुत बड़ी गलती हुई है हमसे भैया, अब कौनो मेहरारू के हम न छेड़ब।